तो हमरे मालिक रहन, कहन कि हमरे हियाँ है और तनी बड़ी तौहीनी, जे देखत हो, का तो ठीक है। ले आए उनके, तो जब वो 580 बताए, उनके, "छोड़ा यार इनकर।" बाबूजी पठए रहन कोतवाली के पाछे कपूर डॉक्टर रहन, जिंदगी भर हुआँ अस्पताल में, सरकारी आँखे वाला। तो वो रिटायर होइ गए, तो आपन घरे खोले रहन। वहीं पठाएन फोन के, 250 रुपया में बनाए रहन। वो साला टूट गया, उहे 250 में जैसे बताओ तो ये हल्का वैसे रहा, लेकिन ये जौन रहन रहा ठीक। अब वो चौथा को जैसे लगे 200 रुपया ले साला, और ओका, वो तो लखे रहन कि पूरा तोहार हम उ करी, लेकिन कहन का करबे, ई शीशा निकाल के अपने फ्रेम में लगाए, खट से 5 मिनट के कमे कम ले होई। हम कहे, "भैया," कहन, "का करबे शीशा?" तो हम कहे, "मजबूत फ्रेम द्या।" कहन कि ये शीशा में ये फ्रेम लागे। हम कहे, "हम कैसे मान लेई कि छोट शीशा में है, सस्त तो में?"